तो नमस्कार, ऐसा मौका पर हम लैंड करी थे दूसरे के गोहूँ के खेते के सामने से। और हमरे बीच में आए हैं हमरे रोहित यादव, जो युवा दिलों की धड़कन हैं, जलती आग हैं, धधकती चिंगारी हैं, आग के गोला। आजकल गाँव मा प्रधानी के चुनाव चलत है, तो अपने मेहररुआ का जे चुनौआ लड़त हैं, वो कहत हैं ये युवा दिलों की धड़कन है। उन्हीं का बतावत हैं, जलती आग हैं, धधकती चिंगारी हैं और नवयुवक लोगों की पसंद उनका बतावत हैं। लेकिन हमें चर्चा करे के है गोहूँ के कटाई पे। तो गोहूँ के कटाई बहुत जोर से है, बाकी इंद्र देवता मौसम बनावत हैं। वह मौसम बनाई के कहूँ पछियाव घुमइहैं, कहूँ पुरवाई घुमइहैं, बाकी वह मौसम बनावत हैं, सभे मौसम बनावत है, समय देख के मौसम सभे बनावत है। तो हमारा कहना है रोहित के लिए दुई लाइन। का कहना है? का कहना है? हमारा कहना यह है कि एक जैसे गैस का किल्लत है, गैस का है। हाँ। तो एक मेहरारू बहुत परेशान होइ गए, गैस नाई मिला वहका, तब उ काव कहिस अपने पति देव से निकरि के अंगना मा से। काव कहिस? काव कहिस? काव कहिस? कहिस कि ए हमर दूल्हा, फूकब ना चूल्हा, धुआं से लाल गाल होइगा गुलगुला। और काव कहिस? और काव? अतने मुँह ताकिन वहका। हाँ। तब उ जानत हो फिर काव कही, 10 बनाहा हाथे में पकड़े रही, ओ बेलना। हाँ। कहिस उ कि रहब न घरवा के अंदर बलम जी, और जाके ले आ दी सिलेंडर बलम जी, वाह। जाके ले आ दी सिलेंडर बलम जी। तो गैस के बहुत मारा मारी है, बाकी डीजल पेट्रोल के अब कोनो कमी नाई है। सब ले आओ, जेकरे जवन डब्बा ड्राम होए, अब ले आओ। वही AKBK filling station पर लैंड कराएंगे आप लोगों पर। आइए, हमारे पंप पर आइए, आप लोगों का स्वागत है। बाकी गैस से परेशान रही वो महिला, तो वो अतना बताई देहन बिच्चम फुहारा, तो फुहारा मारब जरूरी है। बाकी अब ये स्वस्थ हैं, अब इनके लिए दुई लाइन हमारा कहना है। जब ये स्वस्थ होइ गए हैं तो इनके लिए दुई लाइन है कि कहियो न कहियो हमरा आँखिया के वार से शिकार होखबू, तो जहिया मिलबू ए करेजा तू हमार होखबू। बाकी ये स्वस्थ हैं भैया, ये मस्त हैं। हाँ, मिले हैं कि नहीं, हंस दियो बस। 2 दिन बाद चले के। बाकी